अरे तारा है सारा जमाना, प्रभु हमका भी तारो, हमका भी तारो प्रभु हमका भी तारो, तारा है सारा जमाना, प्रभु हमका भी तारो। अरे यही रे बुढ़ौती मा कुछु ना सुझात बा। हाँ, यही रे बुढ़ौती मा कुछु ना सुझात बा। ऊपर से जाड़ा ई जीव लई जात बा। नैया लगाई दा किनारा, ओ प्रभु हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमका भी तारो। हमका भी तारो प्रभु, हमका भी तारो। अरे का हो छेदी काका, आज बड़े सबेरे सबेरे हो भगवान के भजन गावत हा? अरे के हुआ भैया? अरे छेदी काका, आँखिया कमजोर होइ गए बा का तोहार? हम होई सुखे। अच्छा अच्छा सुखे बेटवा तू हुआ, आवा बैठा, आवा तापा। छेदी काका, आँखिया में कुछ दिक्कत बा का? पहचान नाय पाया हमहू का। हाँ सुखे बेटवा, आँखिया में परेशानी बा शायद बे, ठीक से देखात नाय न, हमें लागत बा चश्मा के नंबरवा बदलवावे के पड़ी। 3 साल निकचात बा, यह एक्कै चश्मा से काम चलाए ही, ओकरे बाद न कबो चेकिंग कराए न कुछ कराए। अरे छेदी काका, आँखी के मामला में ज्यादा लापरवाही ना करा जान्या। हाँ, जाए के डॉक्टर से देखवाए के नवा चश्मा बनवाए लावा। हाँ हाँ सुखे बेटवा, अरे आँखिया बहुत दिक्कत करती बा, अबे देखात नाई ना, यही से तो बहुत परेशानी होती बा। अब यही मारा गए ना आज बैंक मा से पैसा वैसा निकलवाए लाए है। देखा आजकल में जब डॉक्टर के लगे आँख वाँख चेक करवाई ले बढ़िया से एकदम फिर से, ओकरे बाद नवा चश्मा बनवाई लाउब। अब आज त नाय खाली है हमहू छेदी काका, लेकिन बिहान हमें मौका बा जान्या। चला बिहान चली तुहका डॉक्टर के देखवाई लाई। हाँ हाँ चल सुखा बे, बिहान चल रहे चले, हमें तो पहुँचाई दी डॉक्टर किहाँ। ठीक बा छेदी काका। ऊ सार बुढ़ावा हमार 10,000 रुपयवा सार तब तक फूँक देहेस। करी बुढ़ावा का ऐसी की तैसी। अका सारे क हम छोड़ब ना। जब तक आपन रुपया हम निकाल न लियब सरऊ से, उनका हम छोड़ ना सकित। अरे भैया, लॉकडाउन में वह 10,000 रुपया कमाए पाए रहन 2 साल में। आ ई सार बुढ़ावा हमार 2 साल के कमाई 2 सेकंड में जलाए के राख कई दिहिस। अरे चुलबुला के बप्पा छोड़ा, का आवाज उठे पर बरात है। इतना नीक के तपता बारे है, तपता ना मजे से। हाँ मटका, तुहैं कौन फरक पड़इ बा? रुपया हमें कमाए के लायक बा, तो हम ही जानत है कैसे कमाए के लाए रहन उ रुपया 10,000। अरे तो अब का करबै करबै चुलबुला के बप्पा? अच्छे दी काका के लगा इतना रुपया तो नाई ना कि लौटाए देइहैं। मटका, रुपया नाई ना ओकरे बुढ़वा के लगे, अरे सब सार रुपया वही खतवा में जमा करे बा। बस हम मौका के ताक में हई, कब सार बुढ़वा रुपया निखारे, कब एक सारे के रुपया हम लूटी। हाँ, यही के मारा चार चेलन का जासूसी करे के भेज दे हई। ओकरे अगवारे पिछवारे चार मनई हमार देखत हैं, ताक लगाए हैं, कब सारी बैंक से जाके रुपया निखार के लावत है। ऐसे सरऊ ये बुढ़ऊ रुपया निखार के लइहैं बैंक से, तुरंत हमरे लगे आई जाए खबर, फिर देखियो हम इनसे सरऊ रुपया कैसे निखरवाई आपन। अरे चुलबुला के बप्पा, सीआईडी लगाई देहे का छेदी काका के पिछवा? सीआईडी ना लगाए ही मटका, अरे हमरे चेला चपाटी हुए, दो चार ठी उन्होंने कहे ही देखे रही हैं। अरे हमारा नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। हमारा बहुत चेला चपाटी है हमरे गाँव में। तैया चुन्नी ललवा घुरौआ तीन चार मिला कह दे है कि बुढ़वा के ऊपर नजर रखे रही हैं। हाँ, यह पुतैया के फोन आइगा, हमें लागत बा आइगे कौनो खबर। हेलो, हाँ पुतैया, बताओ का खबर है? ए बनवारी भैया, बहुत पक्की खबर बा। बुढ़वा आज बैंक मा से पैसा निखरवा के लेके आए बा। अरे फुरे बे, बुढ़वा पैसा निखरवा के लाए बा बैंकवा से? हाँ बनवारी भैया, हाँ एक बात और, पता लागत बा कि छेदी काका का ऐसा देखात हो ना नीक के। वह अँखिया चेक करवावे के ताईं और चश्मा वश्मा नवा बनवावे के ताईं रुपया निकाल के लाए हैं छेदी काका आज। अरे वाह पुताई बेटा, बहुत तगड़ी खबर बताइस बे, तो और बढ़िया बात अब तो। चश्मा चश्मी बाद में बनवाइहैं बुढ़ऊ, पहिले जवन रुपया लाए हैं, उ बनवारी पांड़े खाते में आए। अच्छा पुतैया, ई बताओ कहाँ बा बुढ़वा मौके पे? वहीं अपने दुअरवा तो बैठा है छेदी काका तता बारे और सुखवा बा सार वहीं साथ हवे। अच्छा ठीक बा, रख बे पुतैया रख, बहुत बढ़िया काम किस ते। चुलबुला के माई चल तैयार हो पट्टा धनी, मौका मिल गया बा बहुत बढ़िया। हाँ, चुलबुला के बप्पा तैयार होई, कहूँ घुमावे ले चलता है का हमें? कम मेला घूमे ना जाए का थाई, डाका डारे चले के बा बुढ़वा घरे में। हाँ? बहुत बा चुलबुला के माई, चल सारे घरा लूट के लइके चला आई बुढ़ावा का। एतना बर्तन फर्तन होए, कुल वहाँ उठाई लावा जाए। अरे जाता चुलबुला के बप्पा, छेदी काका घरे डाका डारे जाबा। अरे पकड़ लेइहैं तो बहुत मार मरिहैं पूरे गउँवा वाले जुटि के। अरे पकड़ नहीं, घंटा पाए उ बुढ़ावा सार। जनते ना, ऐसा बुढ़ावा सारे के देखातौ ना, ना नीक के। ओकर अँखियो कमजोर होइ गई बा। यही जान ले भगवानो अपने सबके साथ दियत है। चल, बहुत बढ़िया मौका बा, ई मौका छोड़े के नाहीं ना। आ जानिस ठिकाई जाए तो ओके बुढ़िया बढ़िया बढ़िया गहना गुरिया रखे होए, वहाँ उठाई लावा जाए। हाँ, पुराने जमाने के बुढ़िया बहुत चालाक रहत हिन। कोहली में, डेहरी में रखे रहत हिन कुल खजाना, सोने चांदी के होए कुली। अरे चुलबुला बप्पा, फिर हो? हाँ, हाँ, चल, सोच विचार ना कर रे मटकी, अब चल जल्दी, मौका ना गवावे के बा। जौने मौका के इंतजार रहा, उ आइ गा, चल जल्दी फट धनी। इसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई, आ गई। चल बुढ़वा के खजाना लूट लाना है आज, जीना है या हमको मर जाना है आज। बुढ़वा के खजाना लूट लाना है आज, जीना है या हमको मर जाना है आज। अच्छा, चला, चला, चुलबुला बप्पा, बढ़िया मौका भेटाइ गा तब तो। हाँ, चल रे चुलबुला माई। हो, ऐसे छेदी काका, तब तो बहुत बढ़िया लहकाए हा हो, मजा आइ जात बतापे मा। हाँ, बे सुखवा, काव करबै करे, बुढ़ौती में है, तब तक आपके काम चलावत है, कौन खान। अबे चुलबुला के माई, अबे बढ़िया मौका बा। अबे सार बुढ़वा तब तक तापे बाजा बा। अरे देख, दरवाजा खुला बा। अबे चल, कल्ले में घुसरी के कुल मलवा लूट के निकल चली कल्ले में। हाँ, हाँ, चला चुलबुला बप्पा, चला। हाँ, चला चुलबुला बप्पा, चला जल्दी। हाँ, चलिए, चलिए चुलबुला के माई। अरे वाह छेदी काका, तत्ता तापे मजा आइ जात बा हो। अरे ठंडी में ना मजा आए, तत्ता तापे में का गर्मी में आए बे? अरे सुखा, तहूँ जस बात करत हई। अरे बड़ा गुण बाटै हो, बड़ा गुण बाटै, तपतवा मा काका बड़ा गुण बाटै। अरे छेदी काका, तोहरे घर में का खटर पटर हुअत बा हो? अरे घर में तो हमार बूढ़ा ना है बे सुखवा, तब के खड़बड़ावत बा? अरे छेदी काका, जवन रुपया उपया रखे आ, देखे ना सार, कौनो चोर वोर हुए लूट के लेके भाग जाए। अरे चल देखी बे सुखवा, चल देखी तो। अरे चुलबुला के माई, का अरे ते खडर भडर करे है? अरे चुलबुला के बप्पा, यहाँ भदेलिया देखत रहन। या देखा भाई, नैन भदेली लाए हैं हमारी जान छेदी काका। जरूर ले चला जाए चुलबुला के बप्पा जाने। रे मटकी, भदेली भदेला छोड़, पहिले खजनवा दे, रुपयवा कहाँ रखे बा सार बुढ़वा लुकवाई के? अरे खजनवा मिल जाए मटका तो भदेली भदेला महन्नो जितना मन कहे खरीद लेहु। अच्छा ठीक बा चुलबुला के बप्पा, चला, चला, हेरा जाए खजनवा। अरे कवन हुआ रे? कवन हो हमरे घर में आला है? हाँ, देख तो, हरिया देख तो सुखवा, कौन चोरा सार घुसरा बा हमरे घर मा? हाँ? ए काका, ई तो बड़का चोरवा हुए सार, बनवरिया हुए। बनवारी अउ उनके मेहरारू, दुइनौ जने हुए। कहो बनवारी, तू हमरे घर में डाका डारे घुसरा है दुइनो परानी? अरे नहीं, छेदी काका नहीं, डाका वाका नहीं डारा है हमरे सब। अरे छेदी काका, डाका नाहीं डारा आए रहन हो तोहरे घर मा। उ का बा ना, हमरे घर मा कुकरवा वाय खराब होइ गरा, सीटी नाहीं मारत बा, तो ये भदेली ले आए रहन तोहरे घर मा से। हाँ, हाँ, छेदी काका, ये भदेलिया ले आए रहन हम। खाना बनावे के लेट होत रहा, हम कहेन जाई ले आई छेदी काका घरे, नहीं भदेली बा। ए भदेली लिए आए रहे तो कम से कम हमसे एकदम पूछ तो लिए के रहा दुलहिन, कि ऐसे जोर से अपने मन के आए के घर में घुसर के तू कौनो सामान लेके चली जाबू, ना हमसे पूछे पछोरे। ए छेदी काका, या भदेली तो लई जात रहन राजू, का तोहार घरा थोड़ा लूट के लई जात है हमरे सब। अब तू रहा बढ़िया तपता तापत मजे से, हम कहेन काहे डिस्टर्ब करी जाई, अब ले ली किचनवा मा से भदेली, बस और कौन दिक्कत बा। अरे बनवारी भैया, एकदम बताए तब दिए के रहा बहरवा छेदी काका से। तू तो राजू डेरवाई दी, हम तो कही कौनो चोर वोर सारे घुसर गया है छेदी काका घरा मा। अरे छेदी काका, तू चिंता ना करा हो, चोर चकार सारे कहाँ घुसर पइहैं जब तक हम हई जिंदा। कौनो दिक्कत परेशानी होए तुहें, बस हमसे एकदम कहा, हम तुरंत हाजिर होइ जाब। हाँ? हाँ, बनवारी पांड़े जीते जी छेदी काका, तू कौनो टेंशन ना लिहा। अच्छा चला चुलबुला बप्पा, अब देर ना करा जाना। ए, छेदी काका तो जात है, अब भदेलिया बहन पहुँचाए दे जाना। अच्छा, भदेली तो आई जाती है, लेकिन हमरी तो खाना बनाई ली हमारा हिस्सा। हमार भदेली ले जाते हैं तो बिना भदेली के हम खाना थोड़ो बनाऊ। अब आवत है हम तोहरे घरे, वहीं खाब आज। हाँ?